हरे बंगला गाड़ी, हरे चूड़िया टरकी, हरे कुल दइ दिहो तू ओका साजन। हरे आग लगे रे ओकरे जुअवन का, आग लगे रे ओकरे जुअवन का, दिल न दिहउ हमरे सौतन का, दिल न दिहउ हमरे सौतन का। अरे कै सौतन तोहरे झूलत ही जौन गावत ही? काहे है? पहिले से ऐसे कुल मेहरारू गावा करत त तेकर मर्द बिगड़ता नहीं। अरे तू हउआ करिया प्रेम करुआगी, हो हमार बड़ी बदनामी होगी। अरे वो करना बन जाए जोगी, छोड़ के अपनी जोगन का, दिल ना दिहउ हमरे सौतन को, दिल ना दिहउ हमरे सौतन को। अरे अब चुप होइ जाओ, तू तो ऐसन गावत हो कि जान पड़त है सही हम केहू के चाहित है। पहिले से गाय गाय सुनाई के टाइट करे रहत, तब का कहू चाहबो? गए रहिउ नैहर करे, चारों रोज नैहरे नाई रहिउ, अब फोन करके हम बुलाए लिहु कि ले चलो यहाँ से। काहे नाई तोहर तोहरे नैहरो मना लागत हो? नैहर वैहर वतना नीक होत है। का चाहत हो नैहर में डटी रही का हरदम? तुहूँ गजब कहो, जो तो फोन करके तुम्हें बुलाए ना लेती, तो ही नैहर में हम परी रही, तू आना ना होते हाली। अच्छा, अब चुप रहो, अब ना गाए वाए आगे गाना कोनो। मने के यहाँ तहार चिन्हार है रही, जौन हम गाई थो सुन ली क्यों, डेराए लागत हो। हे, तुहसे मिलना, बात करना बड़ा अच्छा लगता है। बाप रे बाप, वो कैसे हो? तुहे मिलावे और बात करब अच्छा लागत है? आ का यार, ई गाना रहा। इहो कौनो गाना रहा? हाँ, तू केहू से मिलत हुआ तब तुहे नीक लागत है, तब तोरे मुँह से गनवा निकरा। तब तू काहे सौतन वाला गनवा गायू? हमें ऐसा लाग तो गायन। तहार गनवा हमें नाई लाग, हमार गनवा तुहे लाग गए। चलो अच्छा, लेकिन ऐसा ऐसा कुछ सुनी ना, हाँ। आ चलो यार, तू हरदम सक्का घेरम रहत हू। चला तू हो चली हम। वह मने चुप रहो, चलावे दियो। हाँ, कौनो सुतार गाना नाई, मुँह से डरिया नहीं है मेर गाए। अरे का हो पतुआ लोग, आज चूल्हा नेवारे रही ऐसे का? हाँ? एक दूसरे के पटीदारी में अभी तक देखी था, चूल्ही तक ना सैंती गए, ना राखी डरियाई गए, ना लेवारी का कोनो उपहार धरी हुई इन्हन पानी। अब अम्मा, हम आजे तो अपने नैहरे से आन हथकी मादी। देखियो अम्मा, ये अपने नैहर में चार रोज सुख भोग के आई, तो हम सोचन दादा आज से अब्बे भीतर थाम ली। अरे बनाए डारो हो ललका, तू ही बनाए डारो। काहे बनाए डारी? तोहरे नाई देखात कि मोटरसाइकिलिया पर आइन हो, तोन जगहिया नाई उठत, करिया पिरात है ना। तू ही एक ठो नोखे में सफर करत हो और क्यों नाई? अम्मा से पूछो चाहे, हम चाहे जितना नैहर से थकी मादी आई, तुमसे दूर हमार नैहरवा है, लेकिन हम तुरंत भीतर थाम लेत रहन। तब तोहरे आगे पीछे नाई क्यों रहत रहा, सास ले रहत रहा, तब तू भीतर थामती रही हो, और हमरे आवे के बाद तब तू जानो जेठानी हो, तब तू भीतरा थाम ले हो तू, हाँ? अब सासू से थोड़ा ना क्यों पटीदारी करी, बके देवरानी जेठानी में हुआ था पटीदारी। अब ना करो तो, आखिर पटीदारिया ना करो तो ना चले। तो जीजी तू ही सोच लियो, हाँ? मोटरसाइकिलिया पहिया बैठ के आओ ना, तो हई जंघिया वंघिया दोनों जान तरह तक कटी जाई, और करिहैया अलग पिराए लागत है, लटकाए लटकाए गोड़वा दादा, सोची कब आवे, कब आवे, ससुरे पहुंच जाई हाली से, जीजी हमार बनाए हुए खाक सूती। अरे तो हे बड़की पतोहिया सुन। हाँ। अरे कही था थकल मादल आही, आज जाओ तू ही बनाए डारो। अब बप्पा जब हम थकल मादल आवत रहन तो हमरे अंदर बनाए जान रहत रहा का? बनाए के परोस देत रहन, उठ के खाए लेल करत रहे हो, नहीं कहत रहे आज थक के आए हुई। अरे तो हमार पतोहिया तो निबाहे और निबाहत चली आए, हाँ? अब नाई करा चाहत ही तो जा बच्चा, जैसे कुल निबाहे वैसे ही हो निबाहे डारो, खीरा खा ढेपी नाती तक करब। अब हमरे लोग के बुढ़ौती आए गए, चला चली के बियाला है, कब परान नाथ निकल आए, कौनो पता नाई है। हे अम्मा, मरे वरे के नाव ना लिया करो, हाँ। अरे तो बच्चा, आखिर काव कहा जाए अब? अब हमरे लोग का शरीर या कच्चे घड़े के समान है, जब्बे डबका लागे फूट जाए, प्राण नाथ निकल जाए। अच्छा, हम जात है बनाई था। और तुहूँ लाग लपटिया जाओ हो भौजी के साथे। हाँ, हाँ, ठीक है, जब जीजी बनाई है तो हम कुल कर लिया। अरे तो लाओ एक टूका मिठाई उठाई खवा, पनिया पिया दो हमरे लोग का नैहर में साहियो। ओ का जीजी तोहरे एक झरन धरे है, खाओ। हे हाँ, हमरे कहस पहले में धरा, हम तो देखले नहीं है। अरे जाओ पानी वानी ले आओ, खाए के बाद पियसियो लागी। अब बताओ नैहरे सा है या थक हम नाई तो पानी देत, हम सबका पनियो पियाई। हे झुमक झुलनिया दीह दीह कर धनिया वही सौतीनिया कना। हे दिलवा दीह ना ये राजा सौतीनिया कना। हमहू केहू के जीवन में सौतन बन के उतरी है। काहे ना दिलवा दे, आपन मेहरारू के का नीक लागत ही, दूसरे मेहरारू सबका नीक लागई नी। अब सबका मरद आपन मेहरारू छोड़ के हम्मे चाहे तो हमार कौन गलती है? हो। अरे बपई, यही मेर चौंका आयो चक्के मा। हे बाबूजी, जरा धीरे आयो, बिजली बैठी, यहाँ बिजली बैठी। है ना, है ना, हमें चिनगारियाँ, गोरा बदन फूलों की झड़ी। अच्छा, हटो, हटो, वत्ते चलो, वत्ते चलो, हमार गाल वाल ना छुओ, बता दी था। नाई भय वत्ते। और यह जवानी मन हरान हो, तोहरे नाई देखात है, चौरक गोरक खड़ा होइगा हो। अरे तो लगा खड़े नाई हुए देथू, ना छुए देथू तो का करी? वत्ते भय नाई। हम बाबू तुहे छुए हुए ना देवा पर, हाँ, हाँ, शरीर वरीर। जब तक हम्मे झुमकी नाई गढ़ाए देबो। झुमकी? कितने में आवत होई? बेहाल थोहाल हो, तोहरे मेहरारू रहल कीन, और तुहे पता ना है झुमकी कितने में आवत होई? जा अपने मेहरारू से पूछ लो झुमकी कितने में बनत होई। हाँ, बस मेहरारू से पूछ ली, बस पकड़ जाई। तब जाओ सोनारे से पता कर लियो, और नाई तो केहू से ना पता करो तो हम बताई थे। हम्मे चाही झुमकी 25,000 तक के, तब हम छुआ पाइबो। अच्छा यार, अब सुनो, तुहैं कत्ती तो हमार राम कटोरी चाहे सरगे तरई तूर के लाग परे, 25,000 में काव जात है। कहूँ ना कहूँ से तो हम बंदोबस्त कइ लेब दिमाग लगा के। हाँ तो ठीक है, तो जाओ, अगर चाहत हुओ तो झुमकी लाइ के दियो। चलन हम यही लगमे दिमाग लगावे। का बताई, छुअत है तो छूने नहीं देती है, ऊपर से 25,000 झुमकी की डिमांड करती है। हाँ, ई आइडिया अच्छा है। चलित है साधु के भेस में घर ही में डांका डार दिया। और उहै वाली है घर के भेदी लंकड़ है, हमें तो कुल पता है हमरे के यहाँ का धरा है कहाँ। अब तो जाइत है साधु वाला कपड़ा खरीदब, बस दाढ़ी खरीदब नकली और लगाइब बढ़िया, मूड़े बान्हब साफा, उठाइब कमंडल, चल दियब। और घर ही में करब वारदात और पहिना के रहब झुमकी। अलख निरंजन, भिक्षा देम। अरे ओ माता जी, कोई है? अलख निरंजन। हे पतोहिए, अरे तनी जा देखो तो, देखो लागत है जैसे कोनो बाबा वाबा आया है का? हाँ पतोहिए, तनी जाओ देखो तो, हैं? और जाओ कुछ भीख उख दे दियो। ललकी, जाई, जा देखो, ना होई तो वहीं से कटोरा महिया चाउर साउर दे दिए, चला जाई है लइके। ठीक है जीजी, जात है। अच्छा रुक जा, हमहूँ आइत है। रुक जाओ रे पतोहिए, हमहूँ आइत है। अलख निरंजन माता जी। हाँ ललकी, तो जैसे थोरे थोरे तोरे दुल्हा का वजिया रे। अब आ गओ जीजी तू तो, और कवन ही बोलिया वैसे होई सकत है, और सनसनो में नाई केहू बोलिया होई सकत हमरे दुल्हा का। अरे मने कही तो वैसा लाग। अरे बोलिया वालिया कौन? हमरे घर बहुत जनी बोलत है यहाँ सनसनो में, का सबका देखे ही? माता जी, अरे भिक्षाम दे, आपके घर के तो सारा संकट दूर होने वाला है। हाँ बाबा, अरे कैसे जान गयो? अरे भाग्य पटल होने वाला है, भाग्य के घंटी खुले वाली है, टन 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 बाजी। बाबा जी घंटी उतावा रहा था। और का, अरे किस्मत खुलने वाला है। बाबा जी कैसे जाना जाता, सही बात है, कैसे आप जाना था? हाँ बाबा कैसे? अरे बाबा जी त्रिकालदर्शी हैं, बाबा जी को सब कुछ समझ में आ जाता है बचवा। तुम्हारे घर का भाग्य उदय होने वाला है। बहुत बहुत धन्यवाद बाबा जी, हमहू चाहित है कि हमरे लोग के घर का कब भाग्य उदय हुए। ए पतोहिया, लइया बाबा के कमंडल में 1 किलो चाउर डार दे। अम्मा, 1 किलो कि आधा किलो? अरे इतना बढ़िया कहा था कुल, तो ला 1 किलो डार दे। जा ललकी ना, 1 किलो चाउर निकाल ला, बाबा कमंडल में डार दे तो। अच्छा ठीक है। बाबा, अब मंगवाई थे भिक्षा चाउर, हमार पतोहिया लाओ थी दिए थी। ना ना बचवा, अरे ऐसे यही बाबा को खड़े खड़े ऐसा अनाज पानी दे दोगी कि बाबा को अंदर भी बुलाओगी? ले चलो इत्मीनान से अंदर बैठो, तब भाग्य उदय करूँ तुम्हारे घर का। तब चला जा बाबा जी, चला जा, बैठा जा, कुछ करा जाए का भाग्य उदय करती? और क्या, अरे कुछ करूँ वरूँगा तब भाग्य उदय होता है, ऐसे बाबा कह दें और भाग्य उदय हो जाई। ए पतोहिया, चल खटिया उटिया बिछा बाबा कती तो, हमरे लोग का भाग्य उदय करिहैं, घर का भाग जाग जाई, आटे लागी। चल ललकी चल, अब बात होत हो दिखाई लिया यही बहाना। वो झट से खटिया निकाल के बिछा, हमहू आई था। अच्छा जीजी। अम्मा बाबा जी का लेकर आओ अंगना में, हमहू वहीं है। बाबा जी, चला जाए अंगना में। चलो, चलो माता जी। बाबा जी, अब घर के काया पलट करा जाए, भगिया जगावा जाए। अवश्य बचवा, इतना जल्दी में काहे हियो? अलख निरंजन। अरे मलिकार जी, ई बिना गोड़म चप्पलवा पहिने काहे रहत है शायद? अरे बाबा, का बताई हम, काहे नाई पहिनित है, बड़ा दिक्कत होत है। हमें सब पता है, तुहें भैंसिया खदियर खदियर मारे रही पोखरवा में गए रहो नहवावे, यही से तोहार गोड़वा गा है बिस्कुल, यही मारा चप्पलवा सहितिया नाई पहिन पावत हो। अरे बाप रे बाबा, रोंवा रोंवा खड़ा होइ गए, कैसे जाना जात है ई? बाबा का सब पता है, समझो। हाँ बाबा, एकदम सही सही कुल बतावत हो आप, बड़ा ज्ञानी हो। हे बाबा, हमरो कुछ बताई दियो। तुम्हारा तो बचवा सब भाग्य एकदम, पति वति तो तुम्हारा पति इतना अच्छा तुम्हें मिला है कि अब मैं क्या ही बताऊं। सिवाय तुम्हारे के फुटहियो आँखी नहीं किसी को देखता है। बहुत संस्कारी पति पाई हो। अब बाबा जी हम? तुम्हारा पति तो बम्बई में कमाने गया है इस समय, किसी को रख लिया है रखेल। हाँ रे बपई बाबा जी, हमरे पति केहू के राख लीन? हाँ, पर कष्ट की बात नहीं है बचवा, यहीं से मंत्र फूंकूंगा, सुधर जाएंगे वो, ठीक है? हाँ बाबा, सुधार देना, हम जिंदे झुराए जाब, इतना तंदुरुस्त है। बाबा, आप तो हमें एकदम बिल्कुल सही सही कुल बतायो। हाँ बचवा, और मैं बचवा ऐसा मंत्र मारता हूँ, ऐसा मंत्र मारता हूँ कि घर में जो भी रकम रखा रहे वो दुगना हो जाता है। हे, भैंसिया खरीदे का 25,000वा ला हो निकाल के बंकवा से, ना हो बाबा से दुगना कराई लेते तो पचासन हजार के दुई भैंस आन देते, भला भे दूधे दूध रहत, बेचा जात, पैसा मिलत। आखिर एक भैंस लइबो, दे देबो, दूना कइ दिहे बाबा पैसवा, तब दुई भैंस आ जइहें। सही कहू हो। हे ललकी, तहूँ अपन पैसवा दुगना कराई ले रिया, बाबा पैसा दुगना कइ दिया ना। भाई जीजी, 400 रुपया खाली धरे है, तो बहुरहिया 400 बाबा के देबे, 800 दे दिहे तो का दुगना कइ के, कौन घाटा है? 400 के 800 पाई जाबू। अच्छा जीजी, अब दिया। बाबा जी, हमरे घरे तो पैसा कौड़ी वैसे नाई है कि दूना कराई ली। अरे बचवा, हमें सब पता है, तुम हम ही से झूठ बोल रही हो। बाबा बामकी पूजे हैं और बाबा से तुम झूठ बोल रही हो। 25,000 रुपया अपने तुम बंदूक संदूक में रखी हो और भैंस खरीदने वाले हैं तुम्हारे घर वाले। हाँ, हाँ बाबा, हाँ बाबा, अरे हमारा बाबा, रउआ रउआ हमारा ठाढ़ होई गए। सही मा 25,000 रुपया हमरे बुढ़ऊ बैंक से ला हैं। भैंसिया खरीदे पलनवा बनत है बाबा। देखे पतोहिया, बाबा केतना सही कहत हैं कुल। हाँ अम्मा, हमरे तो कौड़ी नाहीं ना बा, हमहू दूना कराई ली। ललकी तो मनो 400 रुपया धरे बाबा, ओकर 800 होई जाई। बाबा, तो कइ दिहा जाए 25,000वा ना हो दूना। अवश्य बचवा, कह दो लेकर आए, दूना कर दूंगा। जा बुढ़िया, डड़िया ला रुपयवा। बाबा, कैसे दूना होई? अरे बचवा, इसी कमंडल में छुआऊंगा नोट तो 25,000 का 50,000 बनकर तैयार हो जाएगा। घबराती काहे हो? पहले निकाल के लाओ तो, दक्षिण कोठरी में रखा रहता है तुम्हारे यहाँ, जानता हूँ। हाँ, हाँ, हमार बाबा, हाँ, दक्षिण कोठरिया में है बाबा, बस लौते है। सुनो माता जी, ला करके इसी कमंडल में दबा कर खूब ठूंस कर जल्दी से डाल देना है। और आंख बंद करके सब लोग अच्छे से बैठ जाना और एक मंत्र बताऊंगा, वही जपना। ठीक हमार बाबा, ठीक, ठीक, लाइत है। जाई लाई आई दई दी बाबा। बहू लोग, तुम लोग भी आराम से बैठ जाओ, क्योंकि बैठकर आंख मूंद कर मंत्र पढ़ना है। बैठ जा रे पतोहिया तन्हरो। लिया बाबा, ठूस ठूस कमंडलवा में भर दिहन। भरी बहन बाबा, अब का करी? अब अपनी जगह पे बैठ जाओ चुपचाप, तब बताते हैं। हाँ बाबा जी, अब बतावा जा उपाय। हमरे घर के परिवार चुपचाप बैठ गए। हाँ बाबा जी, अब दूना करे उपैया बतावा जा जल्दी। अरे बचवा, ऐसे कैसे? आंख बंद करो सब लोग और कहो कि छुक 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 अमल रहे, हमार पैसा डबल रहे। छुक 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 अमल रहे, हमार पैसा डबल रहे। छुक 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 अमल रहे, हमरे घर भरन का पैसा डबल रहे। छुक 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 अमल रहे, हमरे बुढ़ऊ बूढ़ा के पैसा डबल रहे। छुक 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 अमल रहे, हमार पैसा डबल रहे। छुक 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 अमल रहे, हमार पैसा डबल रहे। अरे छुक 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 अमल रहे, तोहरे लोग का पैसा डबल रहे। अरे बाबा तो हइये ना है रे, खोला कुल मिली अखिया। अरे लागत है पैसा लूट ले गए। अरे मोरी माई रे, माई रे, दादा रे। अरे वो पैसा जरा कुछ बाबा देखातो नहीं है। अरे बाप रे बाप, हम जानत रहन कुछ गड़बड़ होई गा है। हम तब हमार अखिया बदियम खुल गा है। अरे हे बुढ़ऊ बूढ़ा, आओ देखो ना तो। चल रे ललकी, चल भाग के बाबा पीछा करा जाए। हे बुढ़िया, चल, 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 उठ रे बुढ़िया, उठ, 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 चल बाबा अभी ज्यादा दूर नहीं गए होई। अरे दादा रे, बिलवाई देस बाबा, ओकर आगे लाग जा, दाढ़ी मोछ कुल जरी जा रे दादा। चलो रे दौड़ो। अरे मोरी रे माई, जीवन भर के कमैया लइके चला गए। दौड़िया ललकी, दौड़िया, दौड़िया। अरे हमार जीजी दौड़ी तो है, कितना दौड़ी दादा, सधुइया इतना तेज नहीं दौड़ पाई। न जानी कौने ओर निकल गए रे बापई रे। अरे हमार जीजी भले कहो हम ना 5000 दिहे रहन, सोचे रहन बदियम देब जब 50,000वा हो जाई बाढ़ के तब। अरे मोरी मैया, ठग लई गए बाबा। आहा, आनंद आई गए। अब चलित है 25,000 अपने राम कटोरिया के दीत है, झुमकी बनवाई लिए, छुए नहीं देत रही हम। ई नाई जानत ही हमार राम कटोरिया, हम अपने घर ही डांका पर गया। अरे साला, ई तो खरहरिया हुआ है, ललका भौजी के मर्दा। ई बाऊ नकली दाढ़ी मोछ साफा बांधे कुर्ता धोती। अरे कुछ समझ में ना आवत है मैटर। लाओ चलिए अपन काम देखी, लेकिन इनके घर के तो कुछ कहानी उल्टा पलटा देखात है। ई कैसा सधुआई गए? अरे दादा हो, हम लूट गए, हम बर्बाद हो गए या बुढ़ऊ। सोचे रहन एक ठो भैंस मंगाई, रोज दूध पियब, 15 साल जियब। देखा तो बाबूजी, नाई माने के तैयार ही, अम्मा कितना समझाई थे। अरे बुढ़िया शुक्र मनाओ, कुछ सुंघा उंघा के मारी नाई डारिस घरा भरिया। तब और का बप्पा, अब कुछ सुंघा उंघा दिया त सुलंठा परा रहा जाता, अस्पताल में घर भर भर्ती होई जावा जात, तब जनवा है तो जहनवा है, ऐसे से बहुत रुपया पैसा आई जाई। अम्मा तो हमहू समझाई थे, बकिल तो ये रोए जाती, रोए जाती। लागत है अब पाँचों बरिस नाई जियब, दूध पीते ताकस आवत। है ये अम्मा, चिंता ना करो, तू टेंशन ना लियो तनिका हो भर, का बोले, चुकंदर गारी देबे तुहे कत्ती, पालक का पाता गारी देबे, कुल के जूस बनाए बनाए तुहे लौकी के जूस देबे, का बोले टमाटर के जूस देबे, कुल के जूस पिया तुहे 15 का 20 साल जियाई देब। हाँ रे पतोहिए, अरे दुधवा ना सही तो जुसवा पियाओ तोन्हरे। अरे बुढ़ऊ, एक एक रुपया बटोरा गए रहा। अरे तो अम्मा हमरे लोग जानत रहन कि मने घर के गार्जियन हो, तोहरे लोग सोचे रहे एक टाइम के लड़के बच्चे सब घर भर खावा जाई, एक टाइम के बेची जाई, बाकी तो अब घर चलावत हो तोहरे लोग, अब चला गए रुपया तो खाला था, समझी था हमरे सब, बाकी अम्मा इतना जियरा छोटा ना करो। अरे दादा रे, अरे माई रे, अरे दहिजरा तोरे पिलुआ पर है दही हमरे, ए चोरवा। चलो जीजी ना, चलिए अम्मा के लइके, चलो वहीं लटाई दियो, बहुत रोत होत ही, और ना हो चली जाई ना, हम खुटकुरवा के यहाँ से एक गिलासी दूध लाई गरमा के अम्मा के दे दी पिए। हाँ, जा कह दिए ना कि पैसा से दियो तो पैसा दे देना, वैसे दे दियो। तू अम्मा के लइ जा बैठा, हम जात है, लाइत है। अरे बाप, आज फिर तू चौंकाई दियो। अच्छा भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। अरे हमार राम कटोरी, ए देखो, लइयान 25,000, 500-500 के नोट हुआ। हाँ, अब तो पक्का है झुमकी बन जाई। ए राम कटोरी, कहाँ ही हो? अरे तनी खनवा वनवा डरियाओ हो। अरे बाप रे बाप, हे ला हमर रुपया दो ब्लाउज में खोस ली अपने, और तू भाग जा, भाग जा। अरे हमरे मर्दू आवत है, खाना मांगत है भाई, भाई, हे। अच्छा ठीक, हम भाग जात है, जल्दी से राम कटोरी हमार रुपया तू छिपाई लियो, लइ लियो झुमकिया। हाँ, हाँ, ठीक है, तू जाओ। अरे दादा, धइलियन ब्लाउज में पैसवा। का हो, ई खरहरिया कहाँ से भागा है? अरे आए रहे ना, कहा था, "ये भौजाई, अरे तनी सुई ला दिया।" हम कहे, "हमरे सुई ला उई ला नाई है।" नहीं कहन नहीं। हाँ, ठीक करी, सारे सही से कहि दिहू। चलो अच्छा, खाना निकारो, खाई। चलो हाथ मुँह धो, लौटा है। कहाँ रहो हो तू, घूमत रहो? यहाँ अम्मा का रोए रोए जान निकरत है। अरे खरहरिया, हम लुटि गएन, हम बर्बाद होइ गएन। हे, एक एक रुपया कैसो कैसो बचाए रहन रे, भैंसिया लेवे। ठगवा ठग लइ गए दादा। मने तू कुछ जाने नाहीं हो? नाहीं तो। मने एक ठो ठगई तार हा साधु, जाने कि नाहीं? और का बोला, कहिस कि तोहरे घर मा दक्षिण कठिन रुपया धरा है, जाओ लइके आओ, 25,000 से हम 50,000 कइ दियब, हम दूना करी थे रुपया। बस वही के झांसा में हमरे घर भर सभे पूरा परिवार आइ गएन। रहा होते तो जरूर कुछ दिमाग पसारे होते तू। ऐसन ऐसन बात कहत रहा कि अम्मो के विश्वास हुआ चला गया। हमरे लोग का बापा कहे कि तोहरे गोड़वा में भैंस मार दिया बा, गए रहो पखरा पहिया नहवावे, बिस्कुल ही हिनवारा चप्पल नाहीं पहिना था। दुनिया बैमा ऐसा ऐसा। अब का बोले? और तुहें का बताए रहे? हमें तो कहे रहे कि तू मर्द बहुत संस्कारी पाए, बहुत नीक है और तोहरे सिवाय केहू का बुरी नजर से नाहीं देखता। हमें तो कुल नीक नीक बताइन। बकिर तो बड़की जिज्जी कहिन कि तोहरे मर्द है शायद बम्बई कमाए गए हैं, हुआँ एक ठो केहू राख लिया है। तब कहिन अब मंतर फूंकी था और जेहू केहू राखे हैं छोड़ छोड़वल होइ जाई। तो सही तो कुल कहिन। ऐसन तू कहा था, जान पड़ता सधुइया जानत हो। हाँ, हम अब नाहीं जियब। हे अम्मा, का कहिस सधुइया कि दाव लाग गवा कर? अरे हमरे नाहीं होश है। अरे ऐसे कुछ कहे रहा, हमरो नाहीं होश है। कान का कहे रहा कि है जपाओ? छुक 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 अमल रहे, हमर पैसा डबल रहे, यह कहे रहा का? हाँ रे बाप, हाँ, हाँ, हाँ। तब तू कैसे ओकर मंतरवाई जान गए हो? हे अम्मा, यह कैसे जान गए? अरे दादा रे, तै कैसे जान गए रे? हमरे लोग आज तक नाहीं जानत रहनी मंतर। अम्मा, मने यार दोस्त से सुनत चला आया है, क्या नाहीं सुने है ई मंतर? यार भर सुने है, समझू? अच्छा, हम तो कही दादा तू कैसे जाने? अरे अम्मा, का खामखा ही टेंशन लेते रे? हाँ, 25,000 कत्ती। 25 का कहा था, 25 कहो। अरे बोली था कुछ और, मुँह से कुछ निकरा था और। अरे अम्मा, काहे इतना टेंशन लेते रे? 25,000 रुपया मने का हुआ, धीरे धीरे आ जाए फिर घर में, का परेशान है? अरे दादा, हम कौन मेरा का जुड़ाए रहन, जुड़ाए रहन, हम जानी था। अम्मा बहुत तकलीफे में जानो। अच्छा सुनो, अम्मा का हाथ गोड़ दबाई दियो तू। अम्मा रे, ऐसे लेट जा, हाथ गोड़ दबाई दे, आराम करो, ज्यादा टेंशन ना ले। और तू घूम के आवत हो, फिर कहाँ चल दिहो? अरे तो अब तू सक्का काहे हमरे ऊपर करैलू? हे हाँ, पंडित बाबा कहे रहे कि सक्का ना करो। अरे पंडित लोग नवा ना ले, लूट लाई रे। अरे हम जौन वो कहे रहे वो मौज नहीं करिए ना, उनका नाम लिया, लूट तो लाई न गए। अरे भैया, ऐसा तो चलत चलत गोड़ पिराए लागत हो देवरू। कौने ओर से आवत हो भौजाई? अब भैया, गए रहे नठू अम्मा कती मूड़े दवाई आना, ना जाने हो, हमरे घर में बहुत बड़ा घटना होई गए। कौन घटना भौजी? रुक जा, पहले गोड़ हिलाई बंद करी तब। हाँ, अब सुनो। अरे भैया, ना जाने हो, अरे अठू ठगुआ बाबा बन के आए दादा, और 25,000 रुपया लूट ले गए हमरे बूढ़ा, एक एक रुपया जुहाए, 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 भैंस लेवे कत्ती धरे रही। आ? तोहरे घर में बाबा केउ बन के आए, लूट ले गए? अरे लाल पीलम पहिने रहा, करिया करिया दाढ़ी, मुड़ो में लाल लाल बांधे रहा। हाँ, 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 हमार भैया, हाँ। अरे, कहाँ देखा भैया, कहूँ देखे हो तो बता दे। बड़ी बड़ी तहार मेहरबानी, हम तुम्हें मिठाई खवाएब अपने हाथे देवरू। पूरा बताई देई। अरे भौजी, तब तो वो और केउ नाई, तोहरे दुल्हे रहे। अरे बाप रे बाप, ये तू का कहा था भैया? मने वो कैसे रहिया दादा, इतनी पक्की पक्की और काली काली दाढ़ी, उनके कहाँ दाढ़ी है, खाली मोछा है। अरे चुपाई मारो, नकली दाढ़ी बजरिया उजरिया कुल मिलत है, का ना आजकल मिलत। दाढ़ी नोच फेंकिन है, आगे और बढ़ि के झाली में कुर्ता निकारिन है, धोती निकारिन है, फिर पैंट बुशर्ट पहिनिन, जूता पहिनिन, चल दिहिन आगे। हम अपने आँख से उनका कुल रासलीला देखन है। अरे बाप, जो तो भैया हम घरे जाई तो पूछी तो बात सही निकरा। हाँ, तो सही में हम तुम्हें अपने हथवा मिठाइया हुरब। अब हम यही लागे जात हई, घबराए ना हुए। 25,000 रुपया दाढ़ी मोछ लगा के लूट लीन किया का कत्ती? अरे हमार राम कटोरी, अब 25,000 रुपया तुहा घर में डाका परि के दई दिहन, अब अभी तक तू झुमकिए नाई बनवायू। मने हुआँ गयन बजारी से नकली दाढ़ी मोछ खरीदेन, कुर्ता, धोती, पगड़ी, कमंडल। अब हमार रनिया, तू काहे नाई झुमकिया बनवायू कि पहिन लेतू तो तुहे देख के जियरा हमार गदगद होई जात। अच्छा, हे रनिया दादा, तनी खेहरिया देखो उठाई ली तुहे कनिया। या गन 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 आयो। बस, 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 गठाई दी है ललकी, भुभनी फोरे, इनका बहुत मजा आया। अरे जीजी, इन्हें कहा तू भुभनी फोरे का? अब ये बैटवा मुँह में घुसियर दिया, बहुत देखो हो, इतनी सुंदर हीरोइन या जुल्फी निकारे, फुलरा मूड़े बांधे हम, हो देखो, गाँव का राम कटोरिया, कटोरिया सही मोकर मुँह है, वो आखा राखे हैं सौतीन हमोर। मार पतोहिया, मार सारे का और मार, हम कुछ नहीं कहत तो का। यतनी हीरोइन यस हमार पतोहिया सरऊ कहूँ और मुँह मारत हैं। रहाई दे, रहाई दे रे बच्चा, रहाई दे, उतरिया, उतरिया, कानून अपने हाथ में ना ले, चाटा भरे के पाई दे। अब 25,000 घिर्राई के लई जाकर राम कटोरिया लगा तोहरे। अब दे गुजरी। दादा रे दादा, राम कटोरिया हमार घर बिगाड़ देस, इतनी सुंदर चिकन हमारा पतोह है, हमरे पतोहिया के सौतीन बनी बाय हो। अरे दादा ही, अरे बापा ही। जा, जा, तो से हरामजादी से पैसा लेके आओ, हम मुँह नहीं देखा चाहित, सकला नहीं देखा चाहित, फेंक दी त जा, मुँह भसम होई जाए। अच्छा, छोड़ दे, छोड़ दे, हम लइका आइत, हम लइका आइत। बप्पा, हमें माफी दे दो, अम्मा, हमें माफी दे दो, हे भौजी, कह दो, छोड़ दे आई। का तू जानत हो, जब तू आपन दाढ़ी मोछ नोच के फेंकत रहे होई, तो देखी से पिंटुआ। लकनी गए रही अम्मा कती मूड़े के दवाइयाँ ना, तब बताइन कुल, और तब से तोहरे पीछे हम लोग लाग गए। अरे, अगर पिंटुआ ना बताए होत, तो हम ना जान पाइत कि का, का करा था। वो तो कहा उनके बताए मुताबिक तोहरे पीछे हमरे लोग लाग रहन, तब तुहे आज रंगे हाथे फोन पकड़े। रहा दे, रहा दे, अब रहा दे, चाटा भरे पाए गए, पैसा दिए बस। हो देखो हो बड़की जीजी, तनी अम्मा के देखो, उनका बेटवा हो ना, उनके पिरात है कि हमरे बेटवा को घूम के ही। कहा थी पैसवा दे दिया बस, एकर मतलब सौतीन रखे रहा यहाँ मगती। अरे अम्मा, ऐसा ना कहो। देखा तो बुढ़ऊ, एन्हरे के। अरे हम ई कही तो पतोहिया, एकर खबर बाद मा ली है। 25,000 कहि दे पहिले उ लइका आवा ना, झुमकिया खरीद ली। झुमकिया वाला ही है तो झुमकिया दूना झुमकिया उनसे लइ आ जाए चल के। बोलो कबूलो, कबूलो का सौतीन एक छोड़बो कि नाहीं हो? आय, बताओ। अरे हमार ललका छोड़ दियो, अब हम बदनाम हो जाब, कहूँ और ना हल्ला करे हुई। हाँ तो ललकी किरिया खा का बता दी था, नाहीं तो ऐसे तुम्हें घिरा घिरा पूरे गाँव में बदनाम करब। मार सारे, एक बैट और मार, दतौ टूट जाए जौन मुँह बाए है। अरे पतोहिया, एका बादे में खूब समझावा जाई हमरे लोग। आय, छोड़ दे, छोड़ दे, जाए लइ आवे रंडिया बस पैसवा। जा हो, अम्मा कहब छोड़ दी था तुम्हें। अब फौरन पैसा ला के अम्मा खाते धरो बताइ दिया था। और यही पाँव, यही लगा रे, तू भाग जा बम्बई। अब हुआं से कमा के भेजो दुगना भैंस अब। हाँ, अब 25 के बजाय 50,000 का भैंस लइ जाई। अच्छा, अच्छा, छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, हम दिल्ली बम्बई कुल जगह जाब, छोड़ दियो। अब बोलो, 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 तू अपना दतिया नाहीं छोड़बो छिनरैया वाला। अरे हमार ललका, हमें माफी दे दो, तोहरे आगे कुछ नाहीं, हमार अखिया खुल गई। यह कुल मनाए बाजे के चाहिए, गलती में वो हम ठगत रही लागत है। हाँ, अब तहार आँख खुला ठगत रही, ऐसे बहुत ठगुआ बैठे ही, संभल के रहा करो सबसे। तोहरे सबके कहब छोड़ दिया ना। देखो भैया लोग, खरहरी बाव हमरे देवरू के देखी देखा ना किहे हुए हो। अपने मेहरारू मानो मुहायो और कौनो अगहिन ठगहिन के पाले पड़ के घर ना बर्बाद किहो, ई कुल गलत काम है, ये हमें कुल में मजा ना आई है बाबू। आपन चाहे एक आँखी कानी मिले है मानो मुहाओ। कि नाहीं रे ललकी? तब और का जीजी?